रतिया में मछरी के जूस, आ रोटिया में बोर बोर खियाएंगे। अच्छा ही बात बा। धान कटवाएंगे, तोरे घरे आए के धान पीटेंगे। कौन है? कौन है पिछुआ? तो तोरे बाबू। अरे मैया, अरे मैया रे, पगली, आराम से, आराम से मीज। मार देब ना मोटला के मुँह तोर फाट जाए, मीजत ही ना। हाँ, तो आराम से कर ना, मालिश करे एक बार, दबावे के ना बे। हाँ, तो जौन हमरे आवत, ओहे न। अरे मैया रे। ज्यादा ओवर एक्टिंग करे लागो, नौटंकी बात। ससुर के यहाँ देहिया राजा बाबू बन के बैठे बाटा, आ तोहाई हम कौने जून हेरत बाटी, उठा चला धान काटे के हाय। राजा बाबू बन के ना बैठे, तोहार बाबू बन के बैठे है। हमार बाप बनबा सारे, मारब ना तो अंदर हो जाए। कायदे से बोला हमसे। बाबू पगला यह का भैया, गोड़े में चोट लगी, कैसे जाई धान काटे? गोड़े में चोट लागे है, गोड़े से ना काटे के है, हाथे के धान काटे के है। जानू कि नहीं तू? अरे मोरे माई रे। ढेर के अपने भैया के वकील ना बना करा। उठा चला, आ कहरा जिन, चल खेते में धान काटे, उठ, हमरे गोड़े में चोट लाग बाबू, हम धान काटे न जाए पाउब। ना जाए पाउबे? नहीं। कैसे ना जाए पाउबे? का करे ना जाबा? ओलर के चला तू धान काटा, हाथे के गोड़े के ना काटे के है। मतलब ओलर ओलर धान काटब? हाँ, खसक खसक के। आ गोड़े में चोट लाग, तबो चली धान काटे? हाँ, चला। हाथे से काटब ना? और का? गोड़े से पिराए। और का? रुक जा। का रुक जाए यहाँ? खात खात नहीं कहता, "बाबू हम थोड़े खाबे", तब तो कहबे एक एक थरिये चाही। रुक, ओलर। ये का कहते हैं? छोड़ रे सरवा। गेर लगावत है, गेर लगावत है। अब बतावा, तोहार गोड़ तोड़ देहे, अब तो गोड़े में दिक्कत होए ना, हाथे से धान चला काटा। अरे सरवा, पूरा खेते काम बचा है, तई मारे हमार गोड़ मुचकाई देहे, कैसे काम होए रे? हाथे से होए, हाथे से। भगवान लारे पानी बरते, का हाथे से होए रे? जब हम चले न पाउब, कैसे काम होए? उहै बात, उहै बात तोका हम समझावा चाहत रहे। हमरे गोड़े में चोट लागो, जब हम चले न पाउब, तो कैसे धनवा काटब? जो तोरे गोड़े में चोट लाग बटे, हाँ। तै कैसे खड़ा हो गिरे हैं? हाँ, तो खड़ा हो जाए, लेकिन चल नहीं पाई। देखा, हमसे फालतू बकवास ना करा, इधर उधर बहकावा ना। चला धान काटे, फालतू बात नहीं। चला, चला, चला। बाबू, हमरे हिम्मत नाहीं बे। हिम्मत नाहीं बटे? हाँ। ठीक है, हम जात ही। आया, ले जाया, चूरा कुटाई वाली मशीन पे चूरा कटवा ली है। ससुर की नाती नहीं के, धान ना भरे, पहले ले चला जाई, चूरा कुटवावे। हाँ बाबू, अब की एक बोरी कुटवाया। आवा दोनों जने हम चपवाई दिए भाई। अब बाबू, तू जाता कि ना, एको गोड़ तोरी, एको तोरी। ना, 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 जात ही। घरे देखा जिन पर सारे तू मारे यहाँ सत्यानाश करे। चल बेटी, मालिश कर, मालिश कर, तोका बने 1 रुपये देब, तब जाए ना बुढ़िया के बार खाई, चल। तोहरे खपड़िया ना नोच के खाई डारे। चल, चल। अरे माई रे। का हो काका, लहरात की भगा जाता हा? नाही, उड़त की जात बाटी, तोरे ज्यादा देखात आँखी। हाँ, हमरे ज्यादा देखाता। मनई उनई मिली ही कि नाई? अरे दुलहिन, तू गजब बात करत बाटू, हाँ? का करबू तू मनई, तहार बियाह होई की बाटे। अरे बियाहे शादी के बात जिन करा, हमार धान पड़ा है, ओका पीटे के ही बरे ढूंढत ही मनई जाने। अरे दुलहिन, जनता ही बाटू आजकल कितना काम फैले है, अब मनई दिया बाती ले हेरे नाई मिलत बाटे, तो ऐसे मनई मिल जाई? उधर जा जिन, फालतू मनई उनई ना मिलही। अरे काका, त हमार धनवा जानता हा, पड़ा बाटई, अउ पानी बरसत हा, एहन हन बीचे न कुल खराब होइ जाई धान हमार। दुलहिन जानत बाटू, हमारो धान काटे के है, हमहू के मनई के जरूरत है। चल तू हमार धनवा काहे कटवा नहीं ले तू? हाँ, तू चल हमार धनवा पिटवाई ले। अब पहले तू चल हमार कटवाई ले, ओकरे बाद तोहर पिटवाई ले। पहले तू हमार पिटवाई दे, काहे कि हमार ज्यादा नुकसान हो जाए। तहार त मान ला भाई खड़ी खेती है, कटी नाई बा, हमार त कट गवा है। भगवान दू चार लहरा गान दे त हमार धान कुल बह जाए। अरे हम जानत नाई बाटी तू जितनी चालाक बाटू, पिटवाई लेबू, अबू ना काटे। हाँ, त महू ना जानत ही तू कितना चालाक बाटे, कटवाई लेबू, अबू ना पिटवावे। हाँ, हाँ, जा, जा, अपन मनई हेर ला, हमें जरूरत नाई बाटे तोहरी इस मनई के, हम हाँ, हाँ, जा, तू अपन मनई हेर ला, हमको जरूरत ना तोर जैसन बुढ़वा के। हम अपन काट ले भाई। अरे कितना काट लेबे, हम कुल जानत अरे जा भाई, जा, हम नाई रोकाए तो हैं। जाते ही तोर मुड़क चुरत है क्या? आई यहिन बाबू बाबू करे। नदी गड़ू पतन घास फोर कुछ कही, हमन से मिजवाई ही अपन बियाह शादी कल तहार मेहरारू ही मिजे। अब बियाह एक दिन में होए, तुरंते बियाह हो जाए? पहले देख ताक होए, ओकरे बाद सगाई होए, फिर एंगेजमेंट होए, फिर ओकरे बाद तिलक होए, फिर बरेच्छा होए, तब बियाह होए। तब तक तो हमार गोड़ सोड़ निपुर जाए। बहुत ज्यादा ख्वाहिश रखे हा। हाँ बेटी, तो हमार गोड़ मीज ना, तोरे बियाह में 11 रुपये दहेज देब। दीदी, अपने बड़की माई जाओ नहीं ही। चल मीज, मीज, मीज। हे देवरू। का भौजी? तोसे कुछ काम रहन। कौनो उस काम बा का? हाँ। रुक जा, रुक जा। हे बेटी, भाग, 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 जा भाग। हाँ, भागत है, कुकुर आइली है, मिजो आइली है। जब बाद में आए। बोला, अब बोला, का बात है? हमार धान खेत में काट के रखा है, झुरात है, मनई ना मिलत है पिटवावे बरे। हम तो सोचे कौनो ओस बात करबू रोमांटिक, तू आयो धान पिटवावे, हमरे गोड़े में लाग, हम धान न पिट पाउब, चल भागा। अगर हमार धान पीट देबा ना, तब रोमांटिक बात होए दोनों जने के। का बात करता हूँ? हाँ। सही में? हाँ, तो जैसे चाहबा ना वैसे बात होए, बस एक चल, चल, चला, हमरे गोड़े में लाग बा त का बा, चला हम तोहार धान पिटवा लेब, चला। रहा दे देवरू, हम केहू और से रोमांटिक बात कइके पिटवा लेब। अरे तू भौजी टेंशन जिन ला, तोहार देवर जिंदाबाद, ठीक बा? ई जौन हमरे गोड़े ओड़े में लाग बा, ई सब रोज काम है, हमरे कहूँ कहूँ रोज लागत रहा, ठीक बा? चला। अच्छा ठीक है, चला। हमरे बाएं हाथ काम है धान पीटब, तोहार धान न हम आधा घंटा में कुल पीट देब। अरे मेरे मैया रे। रहा देवरू, तू चलू नाहीं पावत है सही से। नहीं तो चलब। आवा, चला। कहो देवरू। हाँ। चोट तोहरे यहीं गोड़े में लागा है, उठाए दू गोड़ चलता है। अरे भौजी, भुला गए, चला। कौन नौटंकी नहीं करता है? नौटंकी ऑर्केस्ट्रा नहीं करता, सही में हमरे चोट लाग बा। अच्छा। हाँ। पीट लेबा धान पक्का ना? अरे भैया, हम पीट लेब, तू बस रोमांटिक बात कियो हमसे बस। हम रोमांटिक तोसे बात करब, लेकिन हमार रच रुच नाई ना। हाँ। बहुत ज्यादा खेत है। हमार एक्सपीरियंस है, 3 घंटा में 1 बीघा धान सटकित है। 1 बीघा? हाँ। अरे बाप रे, तब तो बढ़िया बा, आवा। हाँ, चला। देवर जी, कुल मिलाई तो कहीं धान पीटे का है। भौजी, तू टेंशन जिन ला, तोहार देवर आ गया ना, अब तू आराम से एकदम मौज मारा। मशीन देखे हो, जौन धान सटक जात है। हाँ। मशीन से तेज हम धान सटकित है, ठीक है? अच्छा, ई बात बा। हाँ, जा तू सोवा, आराम कर, अब 2 घंटा बाद आऊ, तोहार धान पूरा हम हियाँ से साफ कर देब, साफ कर देब। अरे नाही देवर जी, हाँ। तोहरे गोड़े में चोटो लगी, अकेले काव परेशान होबा, हम तोका थिमावत ही, तू पीटा, वैसे रोमांटिक बातें होत रहे अपन दोनों जने के। थिमावा, थिमावा, अगर तू लगे रहबू ने, हाँ। तो और जल्दी पिटवाए। हाँ, सही कहा थिमावा, था। थिमावा। हला, पीटा। भौजी जानता हूँ? हाँ। ये सही ना पिटवावत है। एक काम करा, गाँव में जा देखा, केहू के हेंगा होए ना, मांग के लावा, हेंगवा हे बांध देब ना, तब बढ़िया से पिटवाए, एक ही बार मारे पे ना पूरा धान झर जाए। बतिया तो सही कहत हा देवर जी, हाँ। लेकिन गाँव में हम केकरे खियाँ हेंगा मांगे जाई? हमरे गाँव में दूर दूर तक के खियाँ हेंगा बरारी नाई ने। तोरे घरे नाई बे? ना, हमरे घरे नाई हम जुगाड़ लगावत है, रुक जा। का लगउबा? अरे हम साइंटिस्ट है, जादव वैज्ञानिक है, हमरे कितना दिमाग है ना, पूरे गाँव में केहू के नाई ने। बस तू देखत जा हमार कमाल। अच्छा, ठीक बा। हाँ, देखत जा। देखा? सोउबा? हम यहीं पे लेट जाब, हाँ। ओकर बाद हेंगा काम हम खुदे ही करब। अब तू पीटे। तोहरे ऊपर? हाँ, पीटे। देवर जी, चोट लग जाए। अरे, चोट न लागे, तू पीटे भौजी। ठीक बा। हाँ। पीटे। अरे मोरी मैया रे, अरे मोरी, अरे मोरी, रुक जा, रुक जा, भौजी रुक जा। रुक जा, रुक जा। का भा? तू तो इतना कस कस मारत हो कि हमार जीव निकर जाए दुई दाई मारे पे। तू हिन तो कहा हमरे ऊपर पीटा, तो भाई जोर लगाई पीटब तब कुल धनवा झरी देवर जी। नाही, रहे दे। हाँ। रहे दे, हम खुदे तेज पीटब। अच्छा, ठीक है। पूरी ताकत लगा के मारब। हाँ, पीटा। हाँ। हे बाबू, हे के सोलर धान काटत है? का बिटिया? के सोलर के धान काटत ह? अरे बैठे बैठे ठेहुनो पिरियाई लाग रहा, ई नाते ओलर काटत बाटी। अरे तू ये धान काटता, भैया का करते हैं पता बा? तोरे भैया निपोरी काव करत बाटे, उनका ससुर नाती के हम देखत ही, उनकर जायजा लेत बाटी। तुहिन तबे तेल मालिश करत रहू उनकर। अरे भैया ना के गाँव के भौजाई के साथे गए उनकर धान पिटवावे। उनका धान पिटवावे गए? हाँ। ससुर के नाती जब आपन काम करे तो नानी माई याद आए, अब गए दूसरे काम करे। हम तोका जबरदस्ती लियाइ के आवत रहे, लेकिन तुहिन कहू, "भैया गोड़े में लाग बाटे, भैया थोड़ी धान काट पाई ही।" हाँ, तो ओकर कुकुरो गोड़े में लगा रहा, सही सही तबे कहे है। सही सही लाग रहा, जात रहा ओकर ही रोक नहीं पाऊ है। अरे हथिया को हम रोक पाऊ भाई, हमका भगा देन जब मेहरारू देखेन है। चला, अब उनका बतावत बाटी, जैसे ओकर धान पीटे तन ना, वही तख्ता पे उनका हम उठा उठा के पीटे। ए, चल तो। चोरी सुन ले जात हैं धान पीटे। ए, चल तो चल। देखा बाबू, में भैया गलती ना आई है। तो भैया गलती ना आई है, तब की अगर गलती है यहाँ? गलती कुल तोहार है। अरे मतलब हम ना सोच पाए। हमार कहे के मतलब ई है, जैसे बाप रहत है, वैसे बेटवा रहत है, जैसे तू छिनरा, वैसे तोहार बेटवा छिनरा बा। अरे, ये तो काम सही सिखाए ही। ये तोरे बोले के बुद्धि है, अपने बाप के छिनरा कहते हुए, हैं? ओ ससुर की नाती गा बाटन दूसरे मेहरारू धान पीटे। हाँ, तो और का गाँव कौन मेहरारू बोलावत है ना, भागा, भागा, चला जाबा लप से। अरे, जाइत, हमारा काम रहत तब जाइत है, उनके रिक नाई बिना फालतू के चला जाई। अच्छा, तोहर काम इहे रहत है, केहू बर्तन धोए जाबा, केहू घास उठाए जाबा, केहू चूल्हा सैते जाबा ना। अब पड़ोसिन मनई ते आदमी काम आवत हन, बाहरी आदमी थोड़ी काम आवत हन। उहे तो, जब पड़ोसन के मन से दिन रही ना, तो चला जावा करा। अब भाई हंसियो के धान कटी, काट लेबे। चल, चल, मर, चल, चल, चल। चला, ठीक बा। फालतू बकवास करे हइन। आराम, आराम से। तो भौजी, तू ई बतावा। हाँ। तू आज तक केहू का I love you बोले हो कि नाहीं? हम आज तक केहू का I love you बोले नाई है, ना कबहू बोलबे करब, खाली ये एक जने के बोली है। केसे बोले हो? कुकुरे के। तोहार इतना बढ़िया मनसेधू, तू मनसेधू छोड़ के कुकुरे से प्यार करत हऊ? अरे, तो हम अपने मनसेधू के प्यार से कुकुर बोलाई थी। चला ठीक बा। हे देवरू, तोरे बाबू आवत है। एक काम कर, जल्दी छुप जा नीचे, जल्दी, जल्दी, जल्दी। कहाँ गा सरवा? कहाँ गा? कहाँ गा? के कहाँ गा? कहाँ गा सरवा? अब भाई ओकर सारे खेत गटई काट देबइ। रचे कम उछड़ा, के कहाँ गा, केका हेरता? तू बहुत चालाक है, केहू के मनई नाहीं पाऊ। हमरे बेटवा के बहकाए फुसलाए के अपन लइके के धान सटकवावत हऊ। अरे कौन बेटवा भतार गाड़ी कहे से, कौने के नाश होइ गवा, कौने खानदान मर गया, जर गया, सुलगा गा, बतावा के कहे से? बताओ रे, तैं ना देखी, बताओ, बताओ। अरे हमहिन तो नहीं देखे हैं। हे देखा बिट्टी, लड़किया हो ना, लड़की के तरह रहा करा, झगड़ा तनी कम लगावा करा। काल के तू भतारे घरे जाए का, ऐसे झगड़ा लगवाबू ना, टिकबू ना। देखा भौजी, हम झगड़ा ना लगवावत हई, हम अपने भाई के लगा बैठी रहे, जब तू आ रहो बोला हमरे भैया के। ढेर के जिन बोला बिट्टी, उ तो हम उनसे पूछत रहे, कहने हमरे गोड़न चोट लगी है, हम कहीं ना पाऊ, तो हम चली आए। कहाँ गए रे? निकर सारे बाहर। अरे, जब हियाँ होई तो बाप आई बटाई। तू सारे अपन काम न करबा, आए के दूसरे के धान सटकवावत हा। कहाँ गए रे? इतना तोहार बेटवा खालिन बा, दूसरे कहीं धान पिटवावई। तो नाही, कहाँ गए उ सरवा? हमरे हियाँ आई है, का जो उछड़ता ढेर के। तोहरे हियाँ नाही आई है? नाही। देखा दुल्हन, झूठ ना बोला, सही सही बोला, ऊपर जाए कि पाप लागे पाप। हाँ, तो पाप पुण्य के हिसाब तोसे भगवान लेही, काहे तू आइया जबरदस्ती हमसे करता हा। बाबू, चलो। ठीक है, हम जात बाटी। चला। सही सही हमार बेटा ना अब तो रही है। अरे काका, कसम खाए कहत ही, तोहार बेटवा हियाँ ना आई बा। चला तू, चला बाबू। ठीक। हाँ, हमार दरतिया कहाँ लग जाता है? दहिजरू के नाती, बुढ़ाई दा हंसिया चोरी करके लग जाता है। इतना इनकरा ईमान धर्म खराब होइ गया है, दहिजरा के पीटा के। हे आवा। गएन? हाँ, हाँ, गएन। भौजी, तू टेंशन जिन ला, चाहे जवन हो जाए, तोहार बिना धान पिटवाए हम जाब ना। हम कहत ही ना, हाँ। अब हाँ तू अपने घरे जा, 10 बजे रात आया, 2-3 बजे रात तक पीट पाट के चला जाया। हम मर्द ही, ठीक बा, मर्द को दर्द नहीं होता, ठीक बा, अपन सीना का हाथ चीर के दिखाई, हम मर्द ही। मर्द हा त का करे डेराए के हुआँ लुक गया, हाँ? अरे बाबू, हम बाप से ना डेराई का, बाप से डेरा जात है। हाँ, तो चला काम पे लग जा। हाँ। ठीक है। रोटिया में मछरी के जूसा, रोटिया में बोर बोर खियाएंगे। अच्छा ही बात बा। धान कटवाएंगे, तोरे घरे आए के धान पीटेंगे। तो कौन है? कौन है पिछुआ? तो तोरे बाबू। बाबू? सारे, का होत? का हो सारे? तोहे कहे अपन धान काटे के है। दत्त बाबू, हमरे गोड़े में लाग बाटे, हमार पूरी देह पिरात बा, हम कौनो न काम कर पाउब। हियाँ आके इनकर पीटे ता धान, इनकर माई के, अपने माई के, हाँ? बाबू, धान नाहीं पीटत ही। तब का करता है? इनका जवन बुढ़ऊ है ना, वो बैद हैं, बैद, गोड़ ओड़ जवन मोचका रहत ना, फोड़त हैं, वो यही दिखावे इनके बाबू के। लेकिन इनकर बुढ़ऊ तो मर गया है, 2 इनके साल पहले। बुढ़ऊ के मरे 2 साल होइ गया। हाँ। ससुर के नाती, तू अपने बाप के चूतिया बनता, हंसिया लेके गड्डी काट दी, हंसिया ले काट दी, काट दी, काट दी सारे हैं। बाबू, हमार कौनो गलती ना होए, इनके बुढ़ऊ मर गया है ना, हाँ। तो यही फोड़त ही नहीं। यही फोड़त ही ना? हाँ, हम सीख लिए। जब तबहीं आए तोसी पूछे, हमार बेटवा आई बे, तब तो कहत बाटू, तोहार बेटवा हमरे यहाँ ना आई है, लकर लकर झगड़ा करू है, मारे उतारू होइ गिरू है। हाँ, जब ना आई रहन तो कहाँ से कहे तो आई हैं, अब हाँ उबे की हैं तुरंत। हाँ भाई, 10 सेकंड पहले आया, 10 सेकंड पहले जस्ट। देवरू, ए, हट, देवरू बैठ, हम तोहार गोड़ फोड़ देई, बैठ, देवरू, बैठ। फोड़ा, फोड़ा, देखी त, आज कैसे फोड़त तू गोड़ फोड़ा। रुका देवरू, देवरू, गोड़ ढीला करा तबे फूटे। अरे मोरे भैया, हमका लगा तू और तोड़ के बेकार कर देबू। नाहीं फूट गया, अब तू आराम से चलबा, तोको काम वाम करे में ना कौनो दिक्कत ना होई। फूट गया? सही से नाच के लागत बा। यही लागे चला खेत में। ना, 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 रुक जा। अबे, तोहार बाप असली डॉक्टर है, हम सही से फोड़त बाटी। इनका ससुर ने देखे। अरे मोरे भैया। का रे? अरे भाई। झूठ बोलबा सारे अपने बाप तू, झूठ बोलबा, हाँ? काका, दर्द होता है, छोड़ दे बेचारे के। का करे तोहें तकलीफ होता है? हमार बेटवा हमारी चो दादा ने हाथ बटे, तोहार का करे? बाबू, बाबू छोड़ दे, जिगरा निकल जाए। सारे नहीं तो। मोरे भाई। आए बेटा तू, हियाँ तोहरे कितना साल उम्र है तोसी बड़ी? 15 साल। हाँ, तो ज्यादा माई जिन बना, बता देते, समझू, हमरे भाई फंसाए हो जो। तोरा भाई फंसाया है, तोरा माई के नाई? इनका लिया चल खेते में बाबू। भोंगा जिन का बाबा, एक राफ्टा मारम ना सही हो जाबा सारे तू, हाँ? जाए काका, गोड़े फोरवाई आए रहन, बेचारा फोरवाई लेहे बाटे। सबेरे जाना देवरू तो एकदम आराम हो जाए। रच के गरम पानी कइके ना, उही में अपन गोड़वा धई ले, हाँ। बाबू, तू सब जा घरे, हमका ना इनके यहाँ रहे के पड़े। ना, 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 तू चला घरे, धान काटे। हाँ, चला। सही कहत है काका, हम इनकर इलाज खूब बढ़िया कई सबेरे भेज दी। ना, ना, रहे के कौनो जरूरत नाहीं बाटे। उठा, उठा, चला, चला तू खेते में चला। हाँ, ऐसे ना चल पाए। तब कैसे चलबा? हमका बैठा के ले चले के पड़े। अरे सरवा, बुढ़ाई दे रही हमार तोरे का आई। अरे। बहुत वजन बा, बहुत वजन बा। अरे बाप रे बाप, सोचे कैसो एका बोलाए बाटी, हमार कुल धान पीट पाट के होरिया कई दे, तो ओनी बुढ़वा दहिजरक नाती आए, लियाए के चला गवा। अब काउ करी, धान हमहिन के लागत है पीटे के परे। एक तो हुआँ पर नहीं हम कहूँ धान पिसान पीटे नाई, यही हमका समझू में नाई आवत कि धान छूट जाए कि नाही। हमरे बुढ़उआ दहिजरक नाती एतना मजे खेत का जनी काउ करे धई चला गएन। ई कि नाई मरस पहले बेच बात देहे होतेन। ससुर की नाती, आई बेटा कहाँ दूसरे के धान पीटे, अपने घरे के काम धाम नाई करे के बा तोहई। बाबू, तू पागल है का? अब पागल सारे तू है, दूसरे काम का तू कह जात है। थोड़ा अपने दिमाग पे जोर लगावा, ठीक है? हम पागल ना हो जो दूसरे के जाए काम करब। उनका धनवा सटकत है ना, अब्बे उनका बोल देब, कह देब, "जा घरे में आराम करा।" चले जाए घरे में आराम करे, दुई बोरा धान भर के लेके भाग लेब। अरे बेटवा, बहुत सही दिमाग लगाया। एक काम करा, जा जल्दी, जा, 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 जा। हाँ, हाँ। जल्दी, जल्दी, जल्दी। देखत बाटू, हमार बेटवा कितना दिमागदार बाटे, वही के नाई तोहू दिमाग लगावा करा। चला ठीक बाटे, आगे चला घरे। चला तू धान काटे आवा, आवा। चला तू धान काटे।